सुनो, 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 सरकार किहिस ऐलान। का भाई? हरदम गेमवे में बाझा रहत हौ, तोहे गोहराइत है। तब का करी? साहेब, ई किस नौकरी के प्रचार करत हौ? काका, उहे सब तो तू जान न पइबो, यही लिए तो सरकार हम्मे ठेका दिहिस ही। हाँ भइया, का करी, अपनो हम कराए दिहन। अरे, दुए भरिहैं तो ढोइबो, लाओ ऊपर से पैसा दियो यार। आज आइ जाए तो कि तो आज आर होइ जाए कि तो पार होइ जाए, ये पूरा दिन घूमत है। आइ गयो? कहाँ हो? का हुआ? लाओ तो ही दियो तो। का दी? खाना पानी और का देबो? अरे ई बताओ, पूरा दिन भर तो तू घूमत हो, आज तक 4 साल होइ गया भी है कि 1 रुपया हाथ में नाहीं धरे हो है, बस सिर्फ दौड़ के खबवे दे दियो कि तो कमाए चला जाओ कि तो हमें नइहरे छोड़ जाओ। तू तो जनते ही हो कितना आलसी हमन, मेहनत कइ ना पइबे और परदेस कमाए जाए ना पइबे। तब तू का कइ पइबो अपने जीवन में? इतना दिन रिसर्च करे के बाद एक ठो आइडिया हमरे दिमाग में आए है। कवन आइडिया आवा है? रातों रात तुम्हें हम करोड़पति बनाइ दियब। हाँ, मुँह नाहीं देखते हैं, अपन करोड़पति बनाइ दे हैं। देखो, तू हमार साथ दियो तो तुम्हें हम करोड़पति बनाए के तब्बे छोड़ब। तो बताओ बतिया। सुनो। हाँ। ठीक है, अच्छा, वहाँ कइ के देखे ली थे और का? तब ठीक है, हम चली थे जुगाड़ कइ के आई थे। हाँ, ठीक है, चलो। ठीक। ठीक है, चलो। हाँ। गयो? ए, इधर गए। हाँ। बुलेटवा, हे बुलेटवा, नाहीं सुनत है, रुका रहा, आइत है, लइ ली डंडवा, तब तुहें बताई हम। तू का गोहराई था, तू हरदम गेमवे में बाझा रहत हौ, लइ लियो। का भाई? हरदम गेमवे में बाझा रहत हौ, तुहें गोहराई थे। तब का करी? तार बाप इतना पढ़ाइन लिखाइन, तब तू का करबो? तब का करी, इतना फार्म डाले, नाहीं मिला नौकरी, तो कौने कुएं में कूद परी? जाओ कहूँ रोजी रोटी अपन देखो, ना कइ पाओ तो अपने बाप के लगे जाओ, वहीं पीओपी घोरो। देखो अम्मा, आज कहियो तवन कहियो, आज के बाद पीओपी घोरे के नाम ना लियो, नाहीं तो जहर तोरे सामने खाबे, एका ध्यान रखियो। देख भइया, ना कमाबो धमाबो, तब 2 साल बाद तहार शादी बियाह करे के रही, तब क्या अपन बहिन बिटिया तुहरे ऊपर बेच? अरे तो बप्पा कमाते तो हम्मे कमाए के कौन जरूरी है? तू ऐसे कचकच किहा रहबो, हम जाई। जौन मना होए तवन तू करो। जाओ, हमहू खेलब गेम फिर। सुनो चिनौटी क अम्मा। हाँ, बताओ। गाँव में पहुँच गए ना? हाँ। और कौनो ऐसन हरकत ना किहो कि सबका पता चल जाए कि दोनों परानी हुए। अरे, इतना हमरे दिमाग है, बुद्धि भगवान दिया है, चलो। हाँ, अधिकारीगत बात किहो। हाँ, हाँ, चलो। देखो, हाँ। अगर आदमी मिल गए, हाँ। तो हम हैंडल कर लेबे। हाँ। और मेहरारू मिल गए, तो हाँ। तू अपने हिसाब से समझाइ लियो ओका। हाँ, ठीक है। हाँ, और होशियार रहो। हाँ, हाँ, ठीक। सुनो, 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 सरकार किहिस ऐलान, गाँव के हर एक एक घर मा नौकरी के वादा और ठेका मिला नेपाली का, मेहनत कम और मजदूरी ज्यादा। देखो, बड़ा कुपत्री नाती है हरामी ससुरा। कहन रहा कि भइया फरुहा उठाए ले, कोहा बनाए दे, लेकिन एकरे बिलगात नाई है। वही दुई परानी गए हैं बम्बई बिराजत हैं, और एका छोड़ गए हमरे मूड़े पे यहाँ हरहा भोजय कहीं है। आय, ये हमरे गाँव मा केस अधिकारी आए गए भइया, घरे घरे नौकरी बाँटत हैं। हे भइया, हे साहेब, सुनो, देखी पता नहीं नतिये के बैठ जाए हड़ा तो लगाए दी सारे, घूमे से तो अच्छे है। सुनो, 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 गाँव वाले, सरकार का ऐलान। हाँ काका, आए थे, आए थे। चलो, एक जने मुर्गा मिल गए। चलो। फंसाई। लेकिन एक सेकंड। आओ साहेब, आओ। काका, नमस्ते। नमस्ते भइया, नमस्ते। बैठो मैडम। साहेब, ई किस नौकरी के प्रचार करत हो? काका, उहे सब तो तू जान न पइबो, यही लिए तो सरकार हम्मे ठेका दिहिस ही कि गाँव मा चला जाओ, हर एक व्यक्ति कहियन नौकरी दियो, ओकर विचार लियो, जौने लायक जे हुए, उन्हें उहे नौकरी दे के तब्बे आओ। अरे बाप, ई तो सरकार जान जाओ, सब सोना यस काम किहिस बाबू। अबही तक के देखो, हर गाँव में यहाँ भइया सब बेरोजगार है, घूमत रहे, और अगर ई फैसला लिहिस ही सरकार, तो जान जाओ भइया, बहुत नेक काम किहिस ही। तो भइया, एक बात बताओ। हाँ। जैसे फ्री के नौकरी दियत ही कि कवन मेर के नौकरी दियत ही और कितना नौकरी दियत ही, जौन उ घरे घरे नौकरी कहत हो दियत ही? काका देखो, सरकार के पास तो नौकरी बहुत है, लेकिन ओकरे लिए कुछ न कुछ भरपाई करहे के परी। अरे हाँ, उ तो भैया हमहू जानित है, तो हमरे सबके तो कहूँ नौकरी लागिन नाहीं सकत है। ना, ना काका, ई तोहार गलत सोच है। ई काहे भैया, मने हमरे सब पढ़ेन नाहीं हन तो कहाँ नौकरी लगवाई देबो? अरे दो काका, रुपया में बहुत पावर होत है। यह बात सुनेन है भाई कि रुपया में तो दम होत है। हाँ, तो तू कुछ नाहीं पढ़े हो? हम अंगूठा छाप हन बाबू, बस खाली जहाँ मिलत है वहीं ठोंक दीत है। अरे तो ठीक है यार काका, हम हन ना, यही पाएर सरकार नेपाली के ठेका दिहिसी। नाहीं, नाहीं तो भैया, चेहरा से तो तू बहुत साफ सुथरा मनई हम्मे देखात हो, विचार भी तोहार बहुत अच्छा लागत है हम्मे। तो भैया देखो, हमरे है एक ठो बहेल्ला नाती, ठीक है, ओकर अम्मा बप्पा हमरे मूड़े छोड़ के चला गए हैं, बम्बई बिराजत है। तो बाबू ओकरे लायक कौनो नौकरी होए 10-20 हजार मा, तो उही क देवाए देते हो। काका, सरकार के पास सबके लायक नौकरी है, यही के लिए ठेका हम्मे मिला है, ठीक है। और 2-4 लाख के बात है, पीछे ना हटो, अपनो तू फार्म भर दियो, तुहूँ नौकरी मिल जाए। सही बाबू कहत हौ? काका, नौकरी तुम्हें ऐसन देवाई देबे कि वल्ल के बैठ के काम करबो। कैसे नौकरी देवाई देबो बाबू? काका, वो सफाई कर्मी तो सुने होई। हाँ, हाँ, सफाई कर्मी तो सुनेन है। हाँ, तो साल 2 साल मा जायो एक बाजी और साफ करके चला आयो। ई तो भैया सब सोना यस नौकरी हम्मे जान जाओ तू देवाए दियत हो बाबू, लेकिन खर्चवा तनी हिसाब से बताओ। देखो काका, एक नौकरी के पीछे और ये शायद 10-20 लाख लागत है, लेकिन तू गरीब मनई लागत हो, तुहें हम 2-4 लाख में देवाई देबे। अब बाबू, नतिया हमार पचई पढ़े है कौनो में, तो ओका कौन नौकरी देवइबो? काका, पचई पढ़े है तो ओका सरकारी स्कूल तो तोहरे गाँव किनारे होबे करी। हाँ, हाँ। वही मुकाम चपरासी के नौकरी देवाई देब। चलो, उहू के जिंदगी सारे सुधर जाई, लेकिन ओकर तो खर्चवा कम लागी नहीं? नाहीं, नाहीं काका, वैसे हिसाब किताब से हम बताई थे, दोनों जन के मिलाए 5 लाख मा हम निपटाई देब। चलो, इतना तो है नाहीं बाबू, लेकिन नौकरी के सवाल है तो चाहे खेत हमें बेचे के पड़े, चाहे गिरवी धरे के पड़े, हम बाबू व्यवस्था कइ लेबे, लेकिन कहिया मिलबो हमें? काका देखो, हम गाँव जाई सर्वे करे, ठीक 1 घंटा बाद हम लौटब। अच्छा। और व्यवस्था होइगे तो यहीं मिलब तुहें। और सोच लियो, 80 हजार तोहार और 1,35 हजार तोहरे लड़का क, एक महीना का है, 30 ही दिना का है कमाई। अरे बाप, तब तो सलिया भरे में एकदम राजा कहा जाबे हो। राजा, तोहरे किहाँ 10-10 ट्रैक्टर घूमी। बस रहे दो बाबू, नहीं कहूँ ये है बुढ़ौती में है, हार्ट अटैक आइगे तो पहले न मरमुराई जाब हम। नहीं, 1 घंटा बदे हमसे मिल लियो, ओकरे बाद में फिर देख लियो अपने हिसाब से। नाहीं तो साहेब चलो, अब गउँवा मा ऐसे घूम दियो गल्ली गल्ली ना, बहुत लड़के बेरोजगार घूमत हैं हो बाबू। ठीक है, अब 5 से 4:30 ना होए के चाही। नाहीं जाइत अब हम कौनो व्यवस्था करबे साहेब। ठीक, ठीक। तो आपन नंबरवा न होए दिहा जाते हो। काका, अब्बे हम ऐसे लौटब, ठीक है? तोहार खेतवा कहाँ है घरा? घरा बाबू न जान पाइबो, वही टोलवा है। और खेतवा हमार वहदे समनवा बिलगात है। हो, वह जौन गेहुआ बोआ है? हाँ, जहाँ से गोहराए ना तुम्हें। अच्छा, अच्छा, तब तो हम वहीं आइत है। चलो ठीक है, तो हम यहीं भेटाबे जहाँ तक है, हम व्यवस्था कौनो मेर कई के तब्बे लौटब ऐसी। ठीक है, तनी बेग वेग में धइ लो, पन्नी उन्नी झोरा वोरा। अरे वो कुल हमरे आवत है। ठीक, चलो मैडम। लागत है जिंदगी अब सुधर जाई हमरो, हमरे नातियो का। मने बताओ, इतना नीक नौकरी, अब कुल मिलाए 5 लाख में का होई, ज्यादा ज्यादा 1 बीघा हमें बेचा ही के पड़ी। हेलो, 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 सरकार किहिस ऐलान, गांव के हर एक घर घर मा नौकरी के वादा, ठेका मिला नेपाली का, मेहनत कम मजदूरी ज्यादा। चिंटू क अम्मा। हाँ। देखियो, 5 लाख के जुगाड़ होइ गए। हाँ। अब कचर कचर ना किहो। हाँ, ठीक है, चलो। दुई भाई लड़त हैं। चलो जुगाड़ लगाई। हाँ, चलो देखा जाए। चल सारे बहरे चल, चल। इतना तो मार मारब ना, तब कचूमर निकल जाई। तुम्हरे सारे पढ़ाई लिखाई सब व्यर्थ है, कौनो लायक नहीं तू हो। एक बात बताओ भैया, जब हम पढ़ेन लिखेन, अब सरकारी नौकरी चाही तो 15-20 लाख रुपया लागत है, और वो पैसो ना तोरे, तब सरकारी नौकरी के दी? तै सारे वहू लायक नहीं, देखे लाखेड़े लाखेड़े दिन भर खाली फ्री फायर खेलती बाटी बस। एक काम कर, या तो बम्बई भाग जा, या 2-3 लाख रुपया हमसे ले ले, जा कहूँ दुकान के ले, कि चार पैसा उसे आवे, नहीं लागे मेरे घर से निकल जा। कैसे कैसे लोग रहते हैं यार। लोहा गरम है, चलो हथौड़ा मारी भी। ए भैया। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम। के हो भैया? नेपाली नाम है हमार, और सरकार दिहिस हमें ठेका कि गांव के हर एक इंसान के हम दियो नौकरी। अच्छा। हाँ। तो भैया बहुत सही मौके पे आए हो तुम। हाँ, हाँ। ये भाई हमारा 3 साल से बेरोजगार बैठा है, बीए पास किया है। तब तो यार तोहरे भैया की नौकरी एकदम फिट है। वो कैसे? अरे यार, वो कैसे छोड़ो, हर मर्ज के दवाई हमरे पास है। यही के पाए तो सरकार हमें ठेका दिहिस है यार। अच्छा, तो तू ठेका लियो नौकरी देवा के? हाँ, देखो, वस तो तोहरे भाई की नौकरी 40 और 50 लाख दे ना मिली, लेकिन हम तोहार 7 लाख मा काम करवाई देब। लेकिन साहब, हमरे पास 7 लाख रुपया नाहीं बाटे। कितना है तोहरे पास? हमरे पास 2.5 लाख रुपया है, का सारे दुकान खुला के पैसा रखे रहे ना। एक काम करो, 3 लाख के व्यवस्था कर दियो और ओकरे बाद नौकरी दिवाई देते हैं। जब तोहार भाई कमाए लागी तो 3 लाख वापस कर दियो। अरे हम पगले हो का? जब तुमसे कहेन 2.5 लाख बाटे, वैसे रुपया हमरे आगे नाहीं बाटे, तब 7 लाख कैसे व्यवस्था की, 3 लाख रुपया? ठीक है, 2.5 लाख हो। ठीक है, तू 2.5 लाख लेके आओ। ऐसे ना दियो भाई। हाँ। प्रूफ दियो, कुछ रजिस्ट्री कराओ पा, साइन का स्टाम्प पा, वैसे कैसे लेके भाग जातो? प्रूफ का जरूरत ना है, अगर प्रूफ लागी तब 40-50 लाख दिए के पड़ी। अब तू बोलो। कहूँ फरार उरार हो तब? एक सेकंड। अरे फरार ना है भैया, देख लो रजिस्टर लिहा है। देखो, इनके बात ही यकीन ना है, लेकिन तोहरे बात ही हमें यकीन बाटे। हाँ, तब यकीन है तो देख लियो। बीए पास हो ना? हाँ। पढ़ भैया तो। 10 लाख, 30 लाख, ई नौकरी हुआ है, इतना भाई हमें बांटे का है। भैया। हाँ। ई सब सही है, इनका लायक पैसा दे दियो। पैसा तो कैश घर में ना है, बैंक में जाए पड़ी। और कहूँ सुनो, अगर कहूँ नुकसान भा पैसा तो तोहार खैर ना, चमड़ी उधेड़ लेता। अबे साले। अरे भैया, हाथ से निकाल जाए नौकरिया। ठीक है, तोहरे दोनों जने लड़ो और हम चलित है। नाही साहब, जाओ ना। ई सरकार हमें बनाई दिया, चूतिया है। नाही, चूतिया ना लागत हो, हम लायक व्यवस्था करके दीत बा भैया, ठीक है? जाओ, हाली लेके आओ। बैंक पे जाए पड़ी, हम जाए लेके आए थे। तोहरे गाँव में चलित है, वही कोने पे ही हन। एक जने काका है, बूढ़ बूढ़ दाढ़ी वाढ़ी पाक है, गमछा उमछा बांधे रहत है। ओ, लालटेन, लालटेन। अब चाहे जे हुआ, वो नहीं लगे हन, पैसा की व्यवस्था करके आओ फटाक से। चलो मैडम। ठीक, ठीक। हाँ, चलो। ये सब क्या देखना पड़ रहा है? देख लियो, एक्के दिना में ई हाल है। अब कहूँ महीनवा भर घूम लियो ना, तब तो तुम माला माल हो जाबो। यह सोना चानी लटकी। सुनो, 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 सरकार का ऐलान, गांव के हर एक इंसान के मिली नौकरी। हे भैया, हियाँ आओ तो। हाँ, आइत है। वहाँ देख लियो, एक जनी भौजाई मिल गई नी। उन्हें तू ही डील करो। हम नाहीं जानी थे, तोहार काम तू ही डील करो, हमरे बस के नाहीं है। घरा सिर्फ कचर कचर करे के जाना। हाँ, ठीक? चलो। चलो। नमस्ते भौजाई। नमस्ते भैया। ई कैसे नौकरी दियत हो? तोहरे सब जान न पइबो, यही के लिए सरकार हमें नौकरी दिया है, घर घर आए के बताइत है, समझाइत है। अच्छा। हाँ। तब जानी तब तुझसे का करे पूछी? तो जानकार ना है तोरे घरे कोई? है, लड़का हमार है। बुलाओ उन्हें समझाई, और बैठे वाला जगह बताओ कहूँ। चौकी है, वही चलो बैठो, हम लड़को को बुलाओ पहले। लड़को को बुलाई। अच्छा ठीक है। हाँ चलो। अब तोहरे बैठो, हम लड़को को बुलाई लाई। जल्दी बुलाओ। कौन हूँ? कौन हूँ मैं? तुमने बताया नहीं तो पता कैसे चलेगा कौन है? देखियो चिन्नोटी कम्मा। लाओ जल्दी, यहाँ कुछ काम हो जाए। का भाई अम्मा, तू बार बार परेशान किया रहत हो? अरे कुछ नौकरी की बात कर रहे भैया, तो तू समझ लियो, हम जानी नहीं पाई थे। अच्छा, अच्छा। आओ बाबू। ठीक है, तू जाओ घर में काम करो, हम समझ ले। बैठो, बतवा दो। नमस्ते साहब। नमस्ते। नमस्ते मैडम जी। नमस्ते, नमस्ते। कई तक पढ़े हो? अरे साहब, पढ़ाई तो हम बहुत पढ़े हन। बहुत पढ़े हो? हाँ। समझदार तो होबे करबो। अरे समझदार कहा थो, धारा भरे में सबसे तेज हम ही हन। अच्छा। हाँ। दुनिया में देखता हो का माहौल चलत है? हाँ, वका तो देखते हैं साहब, खून कतल बहुत होत है शायद। यह परखा चाहत रहन कि तू कितना पढ़े हो। हम बेरोजगारी के बात करीत है। अच्छा, अच्छा। अरे तो साहब, पढ़े तो हम बहुत पढ़ेन, बीएससी किहन, बीएससी। तो हम तुम्हें दरोगा के नौकरी दिवा देबे। अरे साहब, आप हमरे मुंह के बात छीन लियो, हमें दरोगा के नौकरी तो चाही। चाही, लेकिन ओकरे लिए जाना तो 60-70 लाख रुपया लागी। अरे साहब, पैसा हमरे लगे कहाँ है? कौनो कमोई नहीं करीत है। देखो, पैसा बिना कुछ होत ना है आजकल, लेकिन तू थोड़ बहुत के जुगाड़ कर लियो तो तार हम सेटिंग करवाए देबे। तभी तो बप्पा से हमें बात करे के पड़ी अपने। बप्पा से बात कर लियो, ज्यादा नहीं। कम से कम 10 लाख कहो। 10 ज्यादा हो जाई। नाही, ज्यादा हो जाई, दरोगा के नौकरी मांगत हैं। ई साहेब मैडम जी से का खुसुर पुसुर करत हो? मैडम जी कहत हैं कि गरीब इंसान लागत है। हाँ। और इनका नौकरी दे दियो। नाहीं साहेब, नौकरिया देवाई दो तो बहुत अच्छा होई, आपके हम पाँव पकड़ ली। ठीक है, तू 10 लाख के इंतजाम कर लियो, नौकरी पक्का है। साहेब, और कम ना होई? और तो कम ना हो पाई। कह दो कुछ हाथ दे दे, कुछ नौकरिया पावे के बाद दे देहैं। देखो, 5 लाख अबहीं दे दियो, और जब नौकरी पाई जायो, एक आध साल बाद 5 लाख और दे दियो। लाख 50 हजार में ना होई साहेब? तुम मूते मछरी टोत हो, दरोगा के नौकरी हुए, दोगला के नाई। अरे ठीक है साहेब, वह कारण 4-5 लाख में काम न चली? ठीक है, ठीक है, 5 लाख लेके आओ फटाक से। तो उतना तो अम्मा खत्म हमरे होबे करी। तो साहेब जाइत है, देखी तो घर बात करी थे। बात ना करो, लेके आओ, गाँव के ही कोने पे है वो पाक पाक गाड़ी है, सफेद सफेद। अच्छा, अच्छा, लालटेन का के दुआरे पर? हाँ, वहीं मिलो। ठीक है, ठीक। नमस्ते साहब। चलो मैडम। देखो साहब लोग, अबहीं नाहीं देखाई परे, 4 घंटा होइ गवा, इतनी देर में तो हम अधे खेत बारी सब गिरोही धे आयन। काका, वो व्यवस्था भवा? हाँ भैया, तोहरा इंतजार करत रहन, व्यवस्था कइ लिहन है। लाओ चट से दियो तो। बहुत हड़बड़ान हो साहब, का बात? अरे बहुत लेट होता है। मैडम, लिखो बाप पूत इनका नाम बताओ। लालटेन। लालटेन बाप पूत लिख लो। बाप पूत नाई बाबू, हमार नाती हुआ है। ठीक है, होइ गए। मैं गाली नहीं दे सकता। तो साहब, ई बताओ, कब तक मने नौकरिया मिल जाई? अभी मान के चलो कि ये हफ्ता बाद, अगले हफ्ता में पाई जाबो। अरे वाह, तब तो बड़ा जल्दी जान जाओ, लक्ष्मी जी आवे लगी हैं घर। हाँ, एकदम फिट है नौकरी। काका? हाँ भैया बिरजू। फार्म तू भरा दियो है? अरे। फार्म वार्म छोड़ो, पैसा दियो पट्ट से। दियो काका? हम दिहन बाबू। मने कन्फर्म है? अरे चट्ट से दियो, नहीं उठी चली। का नाम है? साइलेंसर। साइलेंसर लिखो फट से। पकड़ो। अरे साहेब, तू रहत कहाँ हो? ऑफिस तो कहीं होई ना तोहार। नए नगर के अगवा। हाँ, हाँ। घिसियावन डी गाँव है। अच्छा, अच्छा। वही गाँव के समनो हमारा ऑफिस बना है, फटाक से आयो और फार्म भरा रही, उठा लेके चला आयो रजिस्टर। ठीक है काका, तुम्हें कौनो शक? हमें कौनो शक ना है बाबू। अरे काका, तू भराए दियो अपन नतियन नौकरिया। हाँ भैया, का करी, अपन हम कराए दिहन। अरे, तू भरी है, तू ढोइबो, लाओ पर से पैसा दियो यार। अरे लियो साहब, हम कहा कि थोड़ा और कम हो जात तो ठीक रहा। काका, तोहरे मुँह पा सबका नौकरी दे दी थे तोहरे गाँव पर, नहीं हम एक जन का नौकरी दीत ना। नाहीं, नाहीं तो भैया, ये भला काम करत हो तू। अरे हम साहेब कारण कुछ कम कइ देते हो। ई पढ़े लिखे बेवकूफ है। दे सारे पैसा फट से, देर होत है चली। दे दी अम्मा। दे दियो, लेकिन ध्यान रखो भैया। अरे भौजाई, ध्यान है। हाँ, भुला पैसा दो। जाए, पैसा ले जाए। नाम बताओ। बुलेट। बुलेट। फट से लिखो। और साहेब, कुछ मोबाइल नंबर वंबर दे देते हो। देखो, मोबाइल नंबर सरकार अलाउ नहीं किया है, ठीक है, इस मोबाइल को नहीं चलाई थे। तो कैसे हम आपका पकड़बे? बताएं ना आपका यहाँ। हाँ, बताएं। तू सबका लेके चला आयो। देखना। चलो मैडम, उठो। अच्छा है मैं अंधा हूँ। हे भैया, सभे ले लिहो नौकरिया हो। अब काका, गउँवा भरे में आवा, तोहरो लगा, इनहू क लगा, तब हमरो घर आवा रहा। नाहीं, नाहीं तो सही है भाई, चेहरा से तो ठीक देखात है और पता बताई गवा है। देखो, नया नगर घिसियाउन डिहवा के बाहर कोई भुलाए ना जाए, वहीं ऑफिस बना है। ठीक है काका, लेकिन एक बात हमरे ई समझ में ना आवत है, बहुत अकड़ मा बतुआत रहा। अरे भाई, तो नौकरी ओकरे हाथे में है, तो भाई अब तो अकड़बई करी। नाहीं, नाहीं, सही है काका, लेकिन कुछ डर लागत है। पैसो हम बहुत ज्यादा दे दिहन है, 5 लाख रुपया। अरे तो भैया, हमहू तो उतने दिहन है हो। और तोहरे 2.5 लाख रुपया देना भैया हमहू। चलो, देखा जाई राम भरोसे, वैसे चेहरा से मनई ठीक लागत रहा, अगले हफ्ता चलो ओकरे ऑफिस पे यहाँ। हाँ, हाँ। अब वो फराड ना निकल जाए काका। अब देखा जाई राम भरोसे भैया, वैसे नौकरी की तो सबका जरूरत है। अरे नौकरी की तो बहुत ज्यादा जरूरत है। चलो काका। लाओ भैया, कर्जा पायो? का बाबा कर्जा, वो ऑफिसिया तूर भाग गवा। काका, कुछ पता लगा ओकर? यह दे हाईटेक गए रहा भैया, पता चलत है कि वैसे ओकर ऑफिसिये नाई है। हमहू ये सुन पाए कि ऑफिसिया नहीं, एटीएम लेके भाग गए पूरा। मारे पूरा बर्बाद कर दे, मिटाए दियो। का भा काका? हम का जानी का भा भैया, हाईटेक का भेजन रहा तो पता चलत है ओकर ऑफिसिये वैसी नाई है। अरे अब तोहरे सबके देखी देखा, हमहू नौकरी के लालच में पैसा दे दियन, सब गोड़ी गा, अब का करा जाई? ई का कहा तो बुलेट, मने हम तुझसे कहे गए रहन कि भैया तू पैसा दे दियो, झूठ है, तू लांछन लगावत हो। अरे काका, लालच रहा नौकरी का। अब जान जाओ, दलालन के ऊपर भरोसा न किहो। एक बाजी भवा गलती तो भवा, और पूरे गांव वालन का बताइ दियो कि केहू सार बहरे से आवत है यह दलाली करे, जेकर लाठी से मार भगावा जाइए। ई बात तो सही है काका, अब केहू आइके नौकरी के प्रचार प्रसार करे तो बहुत बुरा मार मारब। चलो अब जौन होई जौन देखा जाई, राम भरोसे। तो हेलो भैया, यह वीडियो जौन बनावा गया है खाली आप सबके एंटरटेनमेंट के लिए बनावा गया है, और यह वीडियो से आप सबका कौन सीख मिलत है, ये कमेंट में जरूर बताओ। और भैया वीडियो पसंद आवा हुई तो लाइक शेयर कमेंट जरूर किहो भैया, और बिल्कुल आपन राय बताओ भुलायो ना। लालटेन काका कॉमेडी के पूरा टीम है भैया। देखो आप सबका यह कलाकारन का एक्टिंग और बोल बाला कैस लागत है, वो सब कमेंट में जरूर बताओ। धन्यवाद।